आज कौनो चहियो नहीं पूछिनी। काल रोक दीन के, अरे, अपने उनके कुटनिन के लगे ना जायो, वहाँ ना बैठे जायो। अब आज बैठी है ना, 8-12 बज गए, अबही हमका ना चाय मिली, ना पानी मिला, पता नहीं का करती हैं। बड़को, ओ बड़को। हाँ माँ। अरे तनी चाय वाय तो पूछ लियो आज। वो काल तो मना कर दिहो कि कहूँ ना जावा करो, कम से कम जाए थे तो अम्मा चाय खाली नहीं बैठन। हाँ। अतने दिन के होइगे, जाड़े ठंडी के कपड़ा, चदरा, हाँ। रजइया खोले, सारी छांटे हम डाल आए हैं। चाय दे दिया करो, तो फिर उनका चाय अपन छोटको ला रही है। हाँ। हम दे कपड़ा तनी छांट के फैला दे जाए के। हमका चाय दियो बस। हाँ, अब चाय लेके आ रही, छोटको से कहे दे थे। बात पर गया, दोपहर हो गया, चाय पानी का कोई पूछैया नहीं ना। छोटको। हाँ जीजी। ऐसे सुनो। का है? अम्मा का पहले जाओ, चाय बनाए के दे जाए। अच्छा, ठीक। और देखो, हम जाके कपड़ा सब धुले हुआ, हम लेके लाई जाए, और तुम लोग मटर और ये सब काट के रखो, फिर दोनों जने बनाई पे आके, ठीक? ठीक। हाँ, ये देख लो, और जल्दी सी लो के रखो, हम कपड़ा बहुत सारे हैं फैलाए जाके। पता नहीं कपड़ा था, तो इनका काम बता दे भैया। चलिए, इनका पूरा चाय वाय बना दे। काम बताम सब जने हमका आगे हैं। चाय बना दे, मटर हम ना छीलब। बूढ़ा दे के मटर छीले बूढ़ा। इनका भी चाय। अम्मा, अम्मा, का कर रहे हो? का करे तो बैठी है ना। अरे ले अम्मा, मटर छील दे, सब्जी काटे, हाँ। चाय ला रहे हैं, चाय, चाय छील दे, सब्जी काट दिया। बर्तन पड़े हैं, किचन में बर्तन मांज के आई जाए। चाय, चाय को चाय जल्दी ले, चाय काम करो। चाय लाई थे। चाय लाई, मटर छील दियो, हाँ, हम बर्तन मांज के चाय ला रहे हैं। हाँ, मटर छील दियो। जल्दी लेके आओ। हाँ, जल्दी लेके आई थी। मटर छील दियो। काम, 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 खाली काम, काम करो बस, और कुछ नहीं ना। मटर छील दियो, आलू काट दियो, यो कह दियो, वो कह दियो। पता नहीं का करती हैं, दोपहर होइ गया, अबहीं चाय पानी नहीं मिलैया है। मटर छील दियो, आलू काट दियो। देखी जाए, देखी जाए का करती हैं। अतनी मटर दे गई हैं छीले, देखी जाए कौन धंधा हो रहा है। हाँ मम्मी, कुछ नहीं मम्मी, का कुछ मटर का छीलित रहे, छील उल के रखे हैं मटर। हाँ, हाँ, सब्जी काटे थे। हाँ, और सब बढ़िया है? उनका मटर दे गई, का छील लेकर? हाँ बच्ची। ठंडी में। हाँ, मटर दे गई, तुमहीं के दे गई। हाँ, कहीं ना जाए, बर्तन भाड़ा मांज ले जाए। अम्मा मटर छील दियो, तो वहाँ बैठी छीले थे। वो बर्तन, वो मनती कि हुआँ फोन पे बतला रही। फोन पे बतला रही है? हाँ। 1 घंटा होइगा, चाय मांगे, चाहो तक का नहीं आई। ठंडी में यू दे दीन के लिए छीलो अपना फोन पे। बैठा जाए के हम ना करबे कुछ। हाँ, धरा वैसे। कुछ ना हम ना करबे। देखी जा का करती हैं। कहाँ बतलाती हैं 1 घंटा से? बटिया पटिया जाए के चाहो पानी नहीं पूछे जा हमका। कहाँ? ओ बड़को, बड़को, ओ बड़को। हाँ, माँ। कहाँ गयू? कपड़ा धुलित रहा। कपड़ा धुलित रहा। हाँ। छोटका कहाँ गई? वो तो सब्जी उब्जी कट्टी रहा, कहीं ना हम करें कि उनिया भैया किचन में जाको। सब्जी काटे के हमका गया, ये वो मटर बैठी छीलत रहे ना। हम तो उनसे कहिए ना कि मटर वटर छीलो, छोटका हमार है हम। अरे, कपड़ा फैलावे चले गए। हमका गया कि जा बैठो, छीलो, छीले काटो। तो गई कहाँ? देख, कहीं ना जाए तो बर्तन मांजे। अच्छा, उनसे तो हम कहिए ना कि सब्जी भी काटो और बनाई तो ना रहे अपन। कहाँ गायब है? चलो, मत तुम बैठो, चला के देखी, चला देखी कहाँ गई हुई है। ए, तुम बैठो, चला देखी कहाँ गई। बतला रही हुई है। हाँ, देखी। घर में बातें करती है। ये देखो, ये देखो, हियाँ जुटी परी है। हाँ, ये देखो, जुटी परी है। का है अम्मा? का है? ठीक है, मटर। घंटा बतला तू है। घंटा, अब हमने फोन आवा, हमने सब्जी काटे। और तुम बर्तन, कहो कि जाए तो बर्तन मांजो। घंटा कहाँ बतलाई थे? और का? अरे हम चाय बनाए थे, फोन आएगा तो हम इधर चले आए। फोन बतलाए, मम्मी कहती ना, तबीयत नहीं ठीक है, 12 बजे का हमका चाय नहीं मिली है भाई। चाय लाई थी, देखी, जर तो नहीं गई चाय। जर तो नहीं गए चाय, यही तो ना करी हो, दोपहर होइ गए। दोपहर, अब देखो 10 बजे है, बाकी दोपहर होइ गए। हमका सखी सहेलिन के मना कर दी हो कि हुआँ ना जाओ, हाँ। वही के ना जाओ, वही के ना जाओ, सब अउती ही तुमका बिगाड़े। 10 बजे हमें कोई बहुत टाइम नहीं गा। अच्छा, हाँ, ध्यान है। हाँ। बच्ची तुमसे कह रहे हैं कि मटर वटर अरे दीदी, मटर वटर छीले जाइत रहा तो हमरे मम्मी, अम्मा खाली बैठी हैं, हाँ। तो नहीं कर दे छीले। हाँ, तब तक मम्मी फोन कर दी हमरे को, हाँ। अब हमसे बतला ला, भाई कहती दोपहर में जाओ, बजे 10 है वही। तुमसे जलतू है, बूढ़ा ही बिकेरी है, तो उनका मटर सटर काहे दिए गई? अरे हम कहीं खाली बैठे तो बैठे बैठे लड़ा, उनका लड़े मौका चाहिए और तुम झट से उनका मटर, हम आइत रहन, हम करा ना ले तुमका। खाली बैठे हो, हैं तो अब परपंच करें कि नहीं करें? हम का जाने कि घर सब खा ले हैं। तीन एक बात का पतंगड़ बनाती है। पतंगड़ बनाओ, उनके आदत चलो अच्छा, देर हो जाए। बड़को। हाँ, अम्मा। हमका चाय ला दियो, हम नहीं जाने को कुछ। अच्छा, अम्मा, बैठो, चलो, हम लाई थन चाय, चलो, चलो। अब हम सब जम जे ना कट पाए। हाँ, ना काटे, ना काटे, चलो, मगर बैठो, चले। हाँ। ले, बन गए चाय। आज तो अरे, समझे, हम कहीं बैठी दिन दे दे, मत छील दिए, मारे। हम तुमसे कहित रहन कि तुम्हें छीलो ना, हम आ रहे हैं। उनका जनती हो, थोड़ी बात का पतंगड़ बना लेते हैं। कर ले हैं। हाँ। अरे, थाली लाओ यार। कोई तो सबका मार पैदा भई है। ले जा, नहीं बूढ़ा नहीं है, हम ना ले जावे, हम दे आ जाए, हाँ, चाय। हाँ, तो मार चिल्ला रहे हैं। मार चिल्ला रहे हैं। अरे, हम तो सादे कहीं मटर छील दिए। अम्मा, ले चाय भी। अरे यार, मैं चाय वाले क्या? अच्छा, चाची बैठी हैं। हाँ। नमस्ते चाची। नमस्ते। रुको, हम चाची चाय ले आई जाए। हाँ, दियो। हाँ। ये बच्चे, तुम जब तक पियो। छोटकू? हाँ। ए छोटकू। हाँ। देखो। हाँ। वहाँ चाय पिए गई, तभी जौन चुगलाहो चाची हैं। हाँ। उन्हों बैठी हैं। अच्छा, वो ये ना मानी है। ये ना मानी है। हाँ, हाँ। वो भैया, ये दोनों जन का देती हैं। ये लाज नहीं है। चाय ले भैया। वो जब तक हमारे घर में लड़ाई ना लगवा ले। हाँ, लड़ाई तो करवाती हैं। तब तक एकदम ना मानी। हाय, हाय, बूढ़ा हो गया। हाँ, भैया। अम्मा, ले चाची चाय। हाँ, लियो। ले चाची चाय। लियो। पियो दोनों लोग, हाँ? हम जाई सब्जी उब्जी बनवा लेंगे। हाँ, बहुत जल्दी आ गए हो, जल्दी बनाओ। हाँ। हाँ। अम्मा, कपड़ा उपड़ा ना छाटी का? अरे, अब खनवा पहले बना लियो, फिर कपड़ा छाटे बाद में।